विशाल। प्रेग्नेंट गुरुजी, अरे मतलब प्रेजेंट गुरुजी, प्रेजेंट है, प्रेजेंट। यार गुरुजी, गड़बो करी है। तू उधर बिछावा, उधर। हाँ यार। हम तो भाई सब यार। चला अच्छा, बैठा थे गुरुजी, का होते हैं। मीडिया भी चलते नहीं मिल रहा। हम तो सबसे आगे रहा। अरे यार, बैठा भगवती। आवत ही यार, रुक जा। बैठा। किनारे बैठ जा। नहीं, हम ना, हम यही कहती बैठ। अरे आराम से भैया, आराम से, आराम से बैठा। गुरुजी नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कस भगवती? ठीक है गुरुजी। अरे गुरुजी, कुल्फी लावा यार, जाए के, जा जल्दी यार। लइके आवत है। गुरुजी, ला कुर्सिया। चल न पाया तू। गुरुजी, वा हुआँ रखी रही। अरे तो हुआँ बैठबे हम। देख के बैठा यार। अरे ठीक है। भगवती। हाँ गुरुजी। ला रजिस्टर उजिस्टर, थोड़ा हाजिरी वाजिरी होइ जाए भैया। रजिस्टरवा लाई के रखे है गुरुजी। अरे तो हमका देब्या भाई। ल्या। भगवती। यस गुरुजी। आवा हो। हाँ गुरुजी, आवा ही। अभिषेक। यस गुरुजी। विशाल। प्रेग्नेंट गुरुजी, अरे मतलब प्रेजेंट गुरुजी, प्रेजेंट है, प्रेजेंट। वह तो हम कहे कि का वा बोलत है। प्रेजेंट गुरुजी। संताराम। नहीं आवा गुरुजी। नहीं आवा है आज। का भा? आज नहीं आवा भाई। गुरुजी। हाँ। हम उनका देखिन आज हुआँ बगिया में कंचा गोली खेलत रहे। आवे दिया तो बिहान बताई ओका सारे का। का भगवती? हाँ गुरुजी। अरे कुछ याद वाद कई के आवा है बेटवा? हाँ गुरुजी, याद कई के आवा है। का याद करे यहाँ बतावा? जौन कलिया पढ़ाए रहा हा, हाँ। ओका याद सब करे ही। अच्छा, अच्छा। हाँ। तो याद करे हाँ? हाँ गुरुजी। लावा हमका सुनावा तू फिर। ई बतावा। हाँ गुरुजी। कि बरसाती डाकू जौन रहे हैं, कब आवा रहे हैं? बरसाती डाकू। अबहीं तो कहत रहा तोहका सब याद है। भुलाई गए गुरुजी। अरे तोरी ऐसी की तैसी नहीं के। ससुरऊ नहीं के। यह कहत रहे सब याद है, पूछ लिया जहाँ से पूछे का है। गुरुजी, कलिया याद रहा, आज भुलाई गए। कलिया खाए का भुलान रहा हा? खात है तो रोज। नहीं गुरुजी। तो ऐसे का याद कई के आवा करा बेटवा। बेटवा अभिषेक, तू बतावा। हाँ गुरुजी। अरे डाकू बरसाती कब आवा रहे हैं? अरे कलिया छुट्टिया भए के बाद आवा रहे हैं। कलिया छुट्टिया भए के बाद ससुरऊ नहीं के। हाँ गुरुजी। अरे। नहीं पता हो। पता रहे हो, भुला। सारेन का। यार, हम तो याद कर रहे यार, सब भुला गए। भुला दिया यार। हाँ? बहुत तेज मारे हैं गुरुजी। हमका याद आवे, पूछे बता दे गुरुजी। कल हमार मलवा बुलाए रही ना। के बुलाए रहन? अरे गुरुजी, हमार मलवा। ससुर नहीं के। अच्छा, यह सब करया, पढ़्या लिख्या ना तू। वही दिन तो कहा है कि सब तुहका आवत है, यह सब करया तू। अरे गुरुजी, उ चटनी चटावे ना बुलाए रही ना, यही में। अच्छे, अच्छे, रुका चटाई थे तुका चटनी। ला बेटवा भगवती, तनिक तमाकू खवाओ। लाए है कि नहीं? हाँ, लावा है गुरुजी। ला। आज हम अपने बाबा के जेबिया में रखे रहे हैं ना, हाँ। ओका निकाल लिए हैं। चोरी सोरी करे लागे सारे, तू नीक चीज न चोराया, यह सब चोराया। लाओ खवाओ। नाही गुरुजी, लेके आवा ही। लाओ, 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 बनाओ, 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 बनाओ। ठीक है, खवावत ही। बनाओ जल्दी भैया, बहुत मन कहत है खाए के। का बा, भगवती करत है? अरे जड़ी बूटी है तो यार, इनका खवाई जाए, ठोकर आवत है। पढ़त जाओ, फुसुर फुसुर ना करा आपस में। तुका सबका कुछ आवत जात नहीं, ये सब करा। बनी हो भगवती? बनावत है गुरुजी। अरे इतना टाइम लागे बेटवा। ला बेटवा, बन गए हुए तो। अरे बस कर बेटवा। कस बेटवा भगवती? हाँ गुरुजी। पढ़ लिख के बेटवा का बनइया बाट्या तू? गुरुजी, हम तो महिला रोग विशेषज्ञ बनवइया ही। ससुर नहीं के, दिन भर छुछुआत रहिहैं, मेहररुअन के डॉक्टर बनिहैं ये, मेहररुअन के डॉक्टर बनिहैं ये, इनकी ऐसी की तैसी। बेटवा विशाल। हाँ गुरुजी। तू पढ़ लिख के का करबे बेटवा? अरे गुरुजी, हम ये सोचे कि हम खूनी और कतली बनबे। अच्छा बेटवा। सबसे पहले तोहरे खून करबे। पकड़ भगवतिया, का मार तो। का सारे हो? अरे हमहिन का मारबा तू सब। गुरुजी, हम सोचे अपने आप का कहा था हमारा। अरे एका कहीं पकड़ के मारेगा तुम तो। बैठ सारे हो। मारे हड्डिया गुड्डिया नरमवा दे तू सब तो। गुरुजी, अरे कहा हमारे का का करी? अरे सारी भगवतिया एका तो। नमस्कार दोस्तों, आप सभी को। ये मेरा पहला वीडियो था, तो आप लोग अगर हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लें और लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा अपने दोस्तों में शेयर करें। बस इस वीडियो में इतना ही, तब तक के लिए धन्यवाद। मिलते हैं हम अपने नेक्स्ट वीडियो में।